का बात साले, आज तुम लोग हमरे पास बैठे हो? आज तक तो कब्बो नहीं बैठत रहे हो। कौनो न कौनो दाल में तो काला हइये है। बप्पा, जमीन जब तक ना दिया हो, जब तक जो है घर के ताला ना खुले। ये तो सार आधा नाक केतना मुँह आपन खोल देहेस। कम से कम अब तुका का चाही बे? अरे बप्पा, हमें तो दिया हो। तुमका बार भा जमीन ना देब, बार भा। अच्छा, तो तुम ना दिया हो, आए? अरे काहे परेशान होत हो यार, देबे, देबे, लियो। लियो। जाओ सड़क पर बैठ के बार बनाओ, बहुत बना लिया हो, बहुत कमा लिया हो, बहुत जमीन खरीद लिया हो। लागत है अब तुम्हारा आइ गए हैं। का आइ गए है बे? सही कहा तो भैया, इनके आइ गए बप्पा के अब। हमार आए नहीं गए, तुम्हें दुइ जने गड़िया में लठिया कइके डाल दिया। आओ सारे दोनों जने हमरे खून। अब जब तुम जमीनिया के बतिया खोदिन देहो, जमीनिया दे देबे, लेकिन हमार एक शर्त है, हमका 7 दिन मा जो कोई खुश कर देई, वही के नाम पूरी जमीन कर दिया। चलित है हम खेते। कोई है? ओ भैया, डाकिया है, आओ अपन खत वत ले जाओ। अरे यार, का हुआ गोहरावत, इतना बड़ा जिन्नात आदमी बैठा है, तुमका ना देखात है? तुमहू तो सारे एकदम नईकी बहुरिया के माफिक हियाँ घुसरी बैठी हो, तो कहाँ दिखाई पड़े? ले सारे, तोर खत आवा है, साइन कर हियाँ। आवा है? और नहीं तो का, कर हियाँ साइन। भैया। हाँ, का भवा रे? अंगूठा लगाई थे। अरे सारे जाहिल अनपढ़ गंवार, जो तू पढ़े लिखे नहीं है का रे? हाँ। तो सारे तोहार सरकारी नौकरी के कारड कहाँ से आए गवा? ज्वाइनिंग लेटर तोहार ना है का रे? अरे हमें छोटे दुर्गेश भाई जी के नाम है। छोटे भाई के नाम है। तो सारे बुलाओ, सारे बुलाओ का, दुर्गेशवा का बुलाओ। ये एक काम करो ना भैया, 10,000 रुपया ले लियो, इनका फाड़ डारो। हाँ। बहुत लज्जत आदमी है यार। ये बताओ, सारे हमार जमीन, हमरे हिस्सा के जमीन बप्पा से अपने लिखा लिहिस, नाम करा लिहिस। यहू बात है का हो? हाँ, इका 10,000 देवे, फाड़ डारो। सही? हाँ। लाओ 10,000। अब्बे निकारो, अब्बे हम इका चर्रा फाड़ डारी। निकार। पक्की बात है? हाँ, पक्की बात है, फाड़ फाड़े के बाद देख पर जाई भाई। हाँ, दे दियो। सारे फारो बाहो, कौन हमरे घर के हैं? फारो। पक्की बात है, 10,000 हम सुबेरे आ जइबे आने। हाँ, सुबेरे आए ले जा। हाँ। साला आज मिली बढ़िया 10,000 रुपया फ्री। साला भागत ही तो। आगे पकड़, सारे रुक। अरे माई रे! रुक सारे, रुक सारे। हमका सुबेरे कह रहा, भाई का 10,000 दे भाई, भागत काहे रे? भैया, बोल। पैसा नहीं भवा। तोरे चक्कर में हम तोरे भाई के पैसे पेपर फाड़ दिए हैं। और तू कम से कम हमका 10, 20, 50 देबे कर। और सारे हमका 1 रुपया ना दिए, तो मार डार के कर दे तोरे ऊपर। पैसा दिए कि ना दिए बताओ। चल सारे आओ, आओ। तो अब किल के तरीके अगर अगली बार फिर से गद्दारी किए हमरे साथ, तो बस सारे वही चप्पल निकाल के वह चारे जूता मार फटाफट तोर गांड कलापा दिखा जी। अब नहीं भैया, गद्दारी ना करबे, आओ, आओ, हियाँ बैठो, हियाँ बैठो। हाँ। बैठ सारे। हाँ, बताओ। हमार बात मानो, तो हम तोरे बाप का एकदम अच्छी तरीके से जानित है। हाँ, जानत हो। वो सारे एक नंबर के सार गंडीबाज है, लौंडियाबाज अलग से नहीं हो। हाँ। तो हमार बात मानो, ओके लिए का कीन जा सोचे पड़ी। हाँ, ओके तिया रसियन मंगा दियो, हमार बात मानो तो। हाँ, तो रसियन लेके आई। हाँ, 6000 निकालो, आओ चली। अरे यार भैया, मेरे पास पैसा नहीं है। अरे साले भिखारी कुच्चे, चल सारे हम दी तुका पैसा, हम हाँ, चलो। तोसे लेकिन बाद में हमका पूरा एकदम सूद समेत एकदम एक एक टका निकल आवे पड़ी। हाँ, बप्पा हमार खुश हो जिए तो तुम्हारे एक एक टका चुका दियो हम। अरे चल। चलो। ये खेते है जहाँ हमका सुकून मिलत है, जहाँ बैठो साला काम, काम, काम। एक तो दुई ठिया सार भुटखुरा जौन हम पैदा कइके पछताइत है, तू साले जमीन बांट दियो, कहूँ का बांट दियो, अब ये लियो, अब ये खेते में बढ़िया सुकून मिलत है। हेलो। समझ रहे हो? समझ रहे हो आप? अरे, हम कहत रहन कि लड़कवे दोनों यार जमीन बांट, कहत हैं कि बांट दियो बाबू। का? 5 बीघा? अरे, जब 5 बीघा तुमका लिखा देब तो दोनों लड़कवा हमका मार डरिहैं तो? अरे, बिहावा तो कइ लिया जाई, लेकिन ई पहिले बताओ, पैसवा तो होए के चाही। अरे, अब पैसा वैसा होई तब बियाह करब। हैं? जमीन बेच डारी? अरे तो ठीक है, ठीक है, अब हम जमीन थोड़ा 1 बीघा बेच के बियाह कइ लीन जाए, ओके बाद में फिर 5 बीघा तुम्हें नाम लिखा दिए, और ओके बाद में फिर लड़कन का जौन बची दिया जाए, नहीं लड़के। ठीक, ठीक। जल्दी चलो बप्पा, हमार जल्दी नाप के दियो। रुको, रुको, अरे नेकपाल का आज बुला लेबे, तुम्हार दो जने के फैसला उन्हें करिहैं। ये तीनों अकेले दिहो। हम दोनों लोग का बराबर देबे, लेकिन पहले नेकपाल आ जइहैं तब फोन लगावे जाए। हाँ, बात करो। ज्यादा बने थे। चलो। का कहे? चलो बाबू। चलो। ए, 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 तो रुक। ई बताओ, साहेब। ई बताओ, तो नेकपेला है का रे? नहीं। हाँ, तो? हम तो तुम्हारे सेक्रेटरी हैं। तो चश्मा तोय लगाए है, दाढ़ी तोय लिए है, हैं? तू ही जइहे बंटवारा करिहे? अरे नहीं, नहीं साहेब, नहीं। कहियो वतना मार तुमका, भरी बीच महफिल में कोनो खलानी पहुंच देबे तो समझ में आ जाए तुम्हारे। साहेब, साहेब, अरे साहेब, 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 माफी, क्षमा, साहेब, क्षमा, साहेब। लो, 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 साहेब, लो, तू वाला काम का हमेशा लो, अपना ही। लो, पेनिया लियो, पकड़। अरे, इका तुम ले रहा हो। इका पकड़ो, साहेब। हाँ, इका तुम ले रहा हो। हाँ। चलो साहेब, आगे, आगे चलो, नहीं तो तुम तो गुस्साइन जात हो। अरे यार, जनते हो, हाँ, ईगो हर्ट हो जात है। अरे साहेब, क्षमा चाहिए, क्षमा चाहिए। चलो, चलो। और साहेब, ई गन्ना गुन्नी में बुलाए के कहूँ देख लो, नहीं तुम्हारी गांड फेर दिहैं, हम नहीं जानते भी, हम जा रहे हैं। ऐसा कर, तो आगे चल, तो आगे चल, तो। हमार तनख्वाह बढ़ा दियो, तब हम चलबे। हाँ, हाँ, तो एकर 500 देबे, 500। बप्पा, तैगर का हमें दे दियो और का भाई बड़िया को दे दियो। बप्पा, तो हम बहुत अब भाई तुम्हारे गाँव नहीं, हम बाहर अरे रुको, रुको यार, नेकपाल साहब का आ जाए जो तब बटी, ऐसे थोड़ी ना बटी। वो नेकपाल साहब आ गए। अरे साहब आ गए। अरे साहेब, अरे साहेब, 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 साहब, हाँ, साहेब। बताओ। हमका ई बात हम सोचा चाहित है, हाँ, हाँ। जैसे खेत है, हाँ, हाँ। खेत में हमका सबसे ज्यादा हिस्सा मिले के चाहिए। ई नहीं हुआ था, ये सब खेत ज्यादा हिस्सा उस्सा नहीं हुआ था। तब होई गई। हो जाई? होई गई, होई गई। ठीक है। अरे, ओके केरम धरती हो, हमरे केरम ना धरती, अरे, मत देख ले। साहब, चलो। अरे, चलो, चलो। साहब, साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। अरे नमस्ते साहब, साहब। नमस्ते, नमस्ते। कैसे किया जाए का सब? हाँ? इनका लोग का समझाओ, बांटो, बांटो जल्दी। ई बताओ, रस्सी उस्सी लाए हो? रस्सी तो नहीं है सर जी। नहीं बप्पा, यार, लट्ठा लाए। लट्ठा लेके आवा है। अरे यार, तुमहू सब भाई पुराने ख्यालात में जियत हो। लट्ठा से नाप यार, ठीक रही। तो छोड़। रस्सी में घटा बढ़ी हो जात। ठीक, ठीक। सुनो, अब हाँ साहब। ये लाठी लियो तुम। हाँ, ठीक साहब, ले लीन। चलो, धरो इधर से। अबे, तू फरुआ उठाओ। धरो। अच्छा, इधर तो नापी। हाँ, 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 धरो। हाँ, चलो, चलो। या है साहब ना? हाँ, हाँ। या ये तो है। ए, यहिया से है, ये हाथ मारो बप्पा है। बप्पा देख ले। ए, ए, अरे, ए, ए, अरे, अरे साहेब, अरे साहेब। अरे, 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 लड़ाई, लड़ाई, लड़ाई। अरे साहेब। या हियाँ से है, या हियाँ से है बाबा, है ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ? ए, हियाँ लगाओ, हियाँ लगाओ, हियाँ, हियाँ। या हियाँ लगाओ। हाँ। हाँ, हाँ। या हियाँ आवा है, या अतना आवा है, ठीक? हाँ, हाँ, दुई लाख थमा। या साहब। हाँ, तीन, तीन लाठी। अरे नहीं साहब, ढाई। बप्पा, इनसे बता दे, बेईमानी न करे। नहीं, नहीं, धीरे, धीरे, ढाई। अरे बप्पा, बताओ, ढाई लाठी तो भवा। हाँ, हाँ, ढाई लाठी भवा, ढाई। इनके सब बहुत ज्यादा बेईमान, बमंठा सार है, अरे, चल, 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 चल। साहेब, आप दूरे दूरे रहेउ। हमार बात मानो, आप दूरे दूरे रहो, नहीं कहीं तुम कच्चे ही चाप दीन तो हमार तनख्वाह बढ़ावे में रह जाइयो तुम। नापा जाए। अरे साहब, नापी साहब। हम नपवाए। ये अपने वाले में नापी ना, हम अपने में नपवाए नहीं। अरे साहब, हम खराब नापा? नहीं, सही नापी, सही नापी। तो हम 90 की नापी हैं। अरे नाप ले दी, नाप ले दी। नापे दियो नहीं, चापिन दी 90 की का। आया, तो हाँ, नापे दियो। हाँ, हाँ। अरे चलो, चलो, इधर, इधर, बड़ा इधर, हाँ, आगे देखो, आगे देखो। एक लट्ठा साहब, या हियाँ आवा है। हाँ, या हियाँ। हाँ, ठीक, ठीक, हाँ, ठीक, या हियाँ। ठीक, ठीक। दो लट्ठा, या हियाँ आवा है साहब। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हियाँ से। हाँ, धरो। साहब, अतना, या हियाँ तक भवा इनके। हाँ। ठीक? हाँ, हाँ, हियाँ, हियाँ अतना जो है, बप्पा क होइ जाई। हाँ, हाँ। है ना? हाँ। तो ठीक है ना साहब? हाँ। अतना हियाँ से मेड़ बांध अपने में, तो हियाँ से अपने मेड़ बांध। तो बांधो, बांधो, बांधो। बांध सारे। ये हमारे साथ बेईमानी कर ले सर। ये हम भी ज्यादा ले ले, हम कम ले ले हैं। कैसे आदमी हो यार तुम? तुमका लगता है हम लोग झक मारने आए हैं यहाँ पे? अरे साहब, देखो, आपो लोग के ऊपर विश्वास नहीं करा थे। देख लो साहेब, यही वजह से तुम्हरे तरफ से हमका बोले के पड़ जात है। अब लियो साहेब तुम, अब तुम यहीं खड़े रहो, तुमका एक काम न करे देबे, एक बार भर काम न करे देबे। अब देखो हम समुच्चा खेत बंटवाए दीत है भाई। अरे साहेब रुकिए रहो, ये सारे रुक, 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 रुक। 500 के बत्ती दियो तो तुम्हार अब जमीन बढ़वा दी। साहेब, ये हमार तनी बढ़वा दे। हाँ, हाँ, एकदम। अरे एक लट्ठा का सोचो, चार लट्ठा बढ़वा दे। रख, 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 पीछे वाला। एक बात बताई? हाँ। तुम्हार बपौना साला 1 बीघा ना अपने माल के नाम लिखाए बैठा है। अब्बे का काढ़े दी थे। और भैया सब बढ़िया? हाँ, बढ़िया है साहब। हट! अरे, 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 मार डारे सारे। अरे सारे, तोरे का, सब तोरे बतावत है। अरे सारे, तू ई का हम आज चल। बप्पा के तेल लिए, आधा तोर, आधा हमार। चल घर का। तुमको यही खातिर 1000 रुपया दिन रहा कि हमार हड्डी गोड्डी सब तुड़वा दी। खत्म।